बड़ी गर्मी लागत है बे। गर्मी तो लगते नहीं है। हाँ यार, गर्मी लागत है। सोचत है यार कि अब हमारा तो दोस्ती होइ गया है। हाँ। देखा भाई गौरव, दोस्ती यार अब तोड़े नहीं है। हाँ, दरार ना आवे दोस्ती में। हाँ, जो कुछ होइ गवा, लेकिन आज के बाद दोस्ती अपन बरकरार रही और जहाँ चले होई, साथे चले होई। हाँ, कहाँ चले होई, साथे एकदम चले होई। और का? हाँ। बहुत दोस्ती यार, लोग देखत है, देखा दोस्ती करत हिन। दोस्ती, लड़ाई 6 महीना, साल भर में दोस्ती टूट जात है। हाँ, दोस्ती टूट जैसे कि एक ऐसन दोस्ती करे का है, जैसे कि शादी होइ जात है, हाँ। लड़की लड़का के, हाँ। जिंदगी निभावत हिन, हाँ। वैसे हमार तो दोस्ती होइ जाए। ठीक है, ठीक है, आज हमार तो दोस्ती तय है, हाँ। कौनो दिक्कत ना बने, अच्छा? हाँ, कौनो दिक्कत ना बने। ठीक भैया। तो यार सोचत है जौन है, चला जाए यार, संगम नहाए आवा जाए का? हाँ, चला संगम नहाए। प्रयागराज। तू तो मन का बात छीन लेते हैं। सही कहा था यार। हाँ। चला चली जा संगम नहाए के आवा जाए आराम से। खूब बन गई है, अब लागत तोड़वावे के पड़ी। ए, संगम जाता, संगम नहा जाता, प्रयागराज नहा जाता है रोज। हाँ? जाके दोस्ती तोड़वाई था, देखा झूठे झूठ सबूत बताई था। आजकल खूब दोस्ती बनी है, ता सब की। तो हमार दोस्त आटा तो दोस्ती न बनी। तोका तो दोस्तों कहत रहन कि तू तोरे घरे बताएन है कि आजकल तू सिगरेट और बीड़ी पियत है आजकल बहुत। वो हमार पक्का दोस्त है, ऐसा नहीं बता सकत ही। बतावत रहन है। नहीं, हम विश्वास नहीं कर सकते। विश्वास नहीं, पूछा दी। चला, पूछा दे। चला फिर। हाँ। चला मुकेश लगे। ए, तोका कुटन्नी कहत रहन है। कब यार? हाँ। कहाँ रहे यार, हिमांशु भाई? पूरा टहरा आजकल कहाँ पता तो नहीं है भाई साहब। क्यों रे? आजकल। का करिए, तो लड़ाई करे, छोटे छोटे मारी अब। ये आता है। गौरव आटन बहुत का बुराई कहत रहन करता है। गौरव? गौरव हमार खास मित्र हैं यार, का कहत रहन? कहत है कि हमरे घरे जात हिन, उल्टा सीधा बतावत हिन। पता नहीं गौरव कहत है। अच्छा। ये खातिर बतावा आए है। गौरव कहत रहन? हाँ। हमरे बारे में? हाँ। अच्छा। चला ठीक है, गौरव को आवे द्या। ठीक है, आवे द्या। हाँ, पूछा बात है, आवे द्या। हाल चाल का है? और भाई? बस यार गौरव। हाँ। नमस्कार। हाथ मिलावा। नमस्कार। अरे ठीक है, तो आप बोला यार, शिकायत जो सुनता ही तोहारे यार हम। कौन शिकायत यार भैया, हम यार, कुछ नहीं करे। ना आ रहे हैं, ना आए। हाँ। अब हिमांशु आ रहे हैं। का कहत रहे कि तुका माँ बुरा भला जो माँ कहत रहे, जो ना, जो और दोस्ती करे हमसे, कहत रहे कि जो है, ये कर देंगे, वो कर देंगे। ऐसा कैसे कहा था तू यार हमरे बारे में बतावा? ऐसा कुछ नहीं कहे यार। वो दिमाग तो हर का बात भरी जानत है ना? हाँ। दोस्ती भरी कहे कि सब दोस्ती नहीं तोड़े कहा। दोस्ती नहीं तोड़े, मतलब बुरा, कुछ नहीं कहे। माँ बुरा भला कहा। कुछ नहीं कहे। अब यार हमार कहत रहे कि तो इतना बुरा भला करे यहाँ जाना है। और का? अच्छा। होश में रहा कर, आ जाना मला नहीं। हम कुछ नहीं कहे है। तू कहे आज रात कहत रहा कि ना कि तो तोरे गौरव ऐसे कहत रहे हम ना है। नहीं भैया, तो का हम और का? तो का मैं कहे जो ना कहत रहा हम काऊ। तो का हमारी दोस्ती विश्वास नहीं है कि विश्वास तो रहा, लेकिन अब तो यार दिक्कत बनावा था पीछे भाई। क्या था तू? का करी? हर जगह यार, हम बता नहीं रहा था तू। दारू पी के क्या तू? कैसे गाय के पूछा हमसे? हाँ। तू बहुत बड़ा डान हुई का, तो ऐसे लड़ाई ना कर हमारे घर में दोस्ती में। सही कहा था दोस्ती में। अरे दोस्त, हम कुछ नहीं कहे इनसे। हमका तू देखे आज पियत खात में तू कहा, हाँ? हम तो कबो नहीं कहे। अबे तुम दिया भाई ज्यादा नेतागिरी कर रहा है। क्यों रे? डान है तो सब है, तू ना देखा दोस्त, ये लड़ाई करवा, लड़ाई करवा। करवाते हैं जो है। भाई, बात क्या टाइम? हाँ। सही है। मासूम भाई सुधर जाएगा तो हाथ ही हम। नहीं, अबे तो इहू मारी, तो हमहू मारत तो भाई। हाँ, इनका मारा जाए का? तू करवाता है, और का नहीं करता है, ना है। अब ही इनसे कहा झूठ झूठ के बताया है। सही काटा है। सही काटा है। कल तू सवेरे कहा बताया है। चश्मा जो ना भाई, हाँ, चश्मा उसमें। अब खूब खा लिया भाई। हाँ। इनका भी सही है, क्योंकि इनका मारा हो। मारा इनका। मारा, मारा। हाय गाइज, नमस्कार। नमस्कार। हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें। साथियों, आज जो वीडियो शूट किए हैं, उस वीडियो को आप देखिए और कमेंट बॉक्स में आप जरूर अपना सलाह दीजिएगा कि कैसा वीडियो हमारा लगा। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत। जय भारत।